उम्मीद करते हैं अच्छा। वाह, वाह। बखान करता हूँ, मजा लेता हूँ भाई। वाह। वाह। ब्लॉग में स्वागत है आप सबके। इस ब्लॉग में बहुत मजा है, बहुत मजा है। हट जाएंगे तो अच्छे मजा न पाएंगे। यही बात सीन होता है। कैमरा बा। अपने बिटिया जो ना हराई दे देता है। भाई। ए सर जी। का सर जी? बहुत तगड़े जुटा हैं। बाबू। वाह, यही सीन होता है। चला, जनता ही है। हाँ, तो बताइ दिया ओकरा ना, का करे, मारा ही लागत है। क्या बोले चोरे, सब सारे गए परदेस। अच्छा, और आगे तब बतावा। बिट्टी बा घरे ही खातिर कि आई ना पाए। आए रात के आराम से, रात के बाद खत्म हो जाए। अब की जब आवे नहीं ना, फोन लगाए बताइ दिया, लेवी चूस ले आएंगे। चूस ले आएंगे। सारे के लेवी चूस खाबा, रात भर मिठाई खाबा और राखी बनवा लेबा, का उधर जाता है? नहीं, हम वही राखी न बनवाबो, चानी वाली कहीं जाके। चानी वाली राखी बनवाई। ससुर की आँखी बनवाबो चानी के राखी। और हमार बिटिया है का करे, बस वो 300 रुपये साड़ी लेके चली गया बेटा मुँह लटका के। कब हम वहाँ तक एका ना केस बाबू, हमका 300 रुपये साड़ी दिए था, हमका समूह का उपहार, हम का ना कहते हैं, कबो कुछ कहे था? पहले हम लड़किया रहे तब कुछ ना देत रहे हैं। अब बड़ा हो गया ही, बुआ अपने 11 रुपये के दे दी। देखा, अब की हमार बिटिया आए, अब की अपने बिटिया का हम बढ़िया से बिदाई करते हैं। 1200 रुपये साड़ी रहे। नहीं। 1500 रुपये बिदाई रहे। 1500 वाली साड़ी करा बाबू, तब ठीक हाँ, है। हो जो 1500 साड़ी होई, 1500 बिदाई होई। अब की हम अपने तरफ से अपने बिटिया की। 1500 रुपये दे बिदाई है। हाँ। जैसे 2100 का इतना ठीक रहे। जितना पैसे है उतना ही कर दे। 2100 कर दे भाई, हमार बिटिया जो है, 2100 से 5000 दे दे भाई। अब उसके बाद अपने बिटिया का हम खुश कर दे जाओ। एकदम वो खुश कर भेजा, ताकि उनके गांव के मनई सब देखाएं। एकदम बवाल। पैसे? पैसे नहीं बाबू लगे। अरे भगवान, अच्छा ही बताओ तो। हम कमात है। वो कहन जा बाबू से मांग ले। के कहे से बाबू से मांग ला? उन्हें तोहरे बेटऊ। वो ससुर हमको कमा के देता है ना। हाँ, हाँ, हम नहीं देता हूँ। हमको कमा के देते हैं, जो कहें जा बाबू से मांग ला। कहाँ बाटे नो? वो दुआरा बैठे हैं। ससुर कमाए, कमाए के का देते हैं, कुला पूछू ना आए? तो इनके देते हैं। के का देते हैं? तो का? कर भी दिए नहीं हमका। जब कामे पर सही पैसा पाए रही, पहुँच जब लिप लिप के दाई, हमका पैसा कितना पाए बाटा? कुल पैसे ले के हम जानत हई, कुल पैसे तबे पापा 1 रुपया हमका देते नहीं। काहे ओकर मारते हैं? ज्यादा बोलत है, सही बात बोले बा ना, बहुत ज्यादा बोलत बाटा। देखा बाबू, नियमित पाती कड़ुआ रहत है। हाँ। वैसे हम सही बात बोल देई था ना, तो सब मरचा लागत है। हाँ। मरचा लागत है? ज्यादा ना बोलता, हाँ? हाँ? ये देखा ओकर बिगड़ा दिन सही है। बेटवा, बेटवा नहीं रहा। सही है, सही बोल, ठीक है। हाँ, तोरन बढ़ाए बढ़ा बाटे। बढ़ा बाटे। आ, इनका चले पैसे दे, तब का हो पैसवा? जब नैहरे राखी बांधे। ओहो, नैहरे राखी बांधे जही, पैसे हम दे। और जो तोरे का करते न पैसे कमाई के? कहन कमाई बाबू दे, जब मांग लेबा। कमाई बाबू कितना दिन बाद गोहरावा कहाँ बाटे न? ए पापा! पापा हो! बताओ, बताओ। पापा! ए पापा! हो गए, तार कुल पैसे चुक गए बा। ये साल कमाल बेटा, बियाह हुआ था, 1 रुपये दिन बाटे। क्यों रे? हम दे देना बा। ना देवत रहा कि बियाह में। घर एक मालिक तू आ, तू दे इनका राखी। घर एक मालिक हमके तो खातिर है मालिक। जो उनका दे दो तो मालिक है ना। बस खाली ले खातिर मालिक है। ले थे तब हमरे पापा पैसे बा। के का दे थे? तो का? कितना दिन है? बताओ, तन 13 खादी के पैसे देने, खादी के पैसे, वो खादे जाई को ढाने में। अरे, उनका ना दिए, भगत के जोतइया और के का? भगत के। ट्रैक्टर वाला। हाँ, क्या देबा ना? हाँ? तब कुल दे दे, बड़ा तू हाथ दे दे, दे, वैसे। 16,000 जोताई रहे, उनका तू कई कुल पैसे। के का 16,000 रहा? भगत के। 1600 जोताई रहा, 16,000 भरा। अरे यार, और जोन कटैया तैया रही, कमा के नहीं कमाए रहा। अच्छा, अच्छा, कटैया तैया कुल तू देखत बाटे, और कुल खर्चो खर्च हमका देखत बाटे, हाँ? हमरे लगे पैसा ना आवे, तू तो। हमरे लगे ना आवे, ठीक है। तब राज जाएंगे, राज रे, हम तो रोका था तब वहीं से। जी, ना, कौनो जरूरत नहीं है। और का? का यहीं फालतू में वहीं। सुन लो ना, जाके रह जा। रह दे, अम्मी रह दे। राज, राज कह के। राज जा भाई, जब बिटिये आए ना, तो ओकर झमकाए दे, 1200-1300 रुपये साड़ी दे, रुपये तो उनके, रुपये हो जाए, हमारे जान के जर के बात। ओहो हो, काज नहीं कहा झमकाए दे बाटी। तोहार एक ही भतार है, राखी बंधवाई ले, 1 रुपये देवइये ही नहीं, एक ये बेटवा तोहार। क्यों रे? 1 रुपये को दो दिए थे, दे दे। देखा पहले, हम हर साल लड़के रहे, तब ना रहे, लेकिन अब की देबे 11 रुपये। तोर महतारी, तोर महतारी जो कहा बा, देखाई कहा बा। हाँ, हम कैसे कहा? हाँ। 150 रुपये, 150 रुपये का हुआ, बताओ पहले। कमात है तो इतना। हम ना साड़ी देत, हम और देत ही। ओहो, 300 रुपये लेके वो साड़ी दे देबो, बहुत देत हो। वो पता नहीं पहिर के देत हो, कैसे देत हो, वो काम देखबो नहीं करी थे। आज देत दिन भर के देत ही ने। चला, होई कि जाए रहा, जाए रे, भाग। हम जात, जात। कहाँ जात हो? घरे जात। हम जा ना घरे। हाँ, यही बड़की बताते हैं, बिटिया के दे देत हो, ओका दे देत हो, झमकावे खातिर। बैठ। बड़ी झमकावे बनी है। अतई बे? बा नाई। पैसे हमर लगा। बा नाई तो रोक दे दिन जाने, कोई जरूरी नहीं रोक देता हूँ यार। तो का हमसे पैसे मांगे चली आई दिन तब? हम ही कहे जा बाबू मांग, हमरे लगे ना जाए। बाबू से कहे मांग ले, अरे बाबू कहे जा तो सखी सहेली से मांग ले, बारी बगल मांगे तो बेइज्जती न होए। जाए मांगे ने। सब ज्यादा बेइज्जती हमें बाबू को होए। हमार कौन बेइज्जती अरे होए? बेइज्जती कहीं न होए। फलाने पतवा हुआ ही पैसे मांगे। कहते ना। हमका कुछ ना, सारे लाख हम तोहरे ना बाटे, मेहरारू हमसे पैसे मांगे बाटे। अरे गाँव गाँव पैसे मांगे, सबके कहिए पहले रे, वो कहिए, कहीं ओकर मन से दुख कमात ना आए, ठीक है, जाए पैसे मांगे जाए बाटे। कहीं ओकर पतोहिए आ रही पैसे मांगे। का पतोहिए आ रही? तोहार ना। हमका क्यों कहीं ठीक है, बियाह तोरे पतोह बाटे। हाँ, पतोहिए तोहार आए ने, तोहार नाम चलता है चारों ओर। कब चले? जब ले जियो तब चले ना, हाँ, मर जब एक दिन। जब ले जियो तोहार, तब ले।